जजमान के सड़ुआइनी से चक्कर चलत बाटे, स्वाहा। का जजमानी, का करते हैं? जजमान, हम तोसे बहुत प्यार करी, तो तोरे बिना हम एकदम रह ना पाए। तो जब से देखे हैं, हमार एकदम हथियार, एकदम कुल आग बबूला हो गया। जजमान, I love you जजमान। हम तोसे बहुत प्यार करी जजमान, I love you जजमान। जजमान, एक बार खाली हमार मेहरारू बन जा जजमान, I love you जजमान। जजमान, खाली एक बार I love you, जवन कहबू तवन करब जजमान। हे बाबू, छोड़ दे, हे बाबू, छोड़ दे। अरे सारे, हट, हट, हट। हे बाबू, छोड़ दे। अरे छोड़ दे, अरे छोड़। अरे बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे। बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे। बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे, बाबू, छोड़ दे। अरे सरवा, एकरे का होई गे रे? अरे का भे रे, का भे रे, का भे रे? बाबू, तू मेहरारू के लगे का करत रहा? अरे राम, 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 का बोलत है रे सारे? तै हमरे लड़का के दूसरे, चल भाग सारे, जो खेले। जा थी। अरे सरवा, कहा तो बाबू मेहरारू साथे का करत रहे? अउ सरवा इहाँ मेहरारू भावइ ना देते हैं, कहा सरवा मेहरारू साथे करत। ई केकर फोन आवत है? हेलो? अबा! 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 अरे के हो भैया, ई बाबा का करत हउवे? बे, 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 कर। हेलो? अरे के बोलत हउवे, डरवावत हो, बाबा करत हउवे, के बोलत हउ? हाँ गुरुजी, मखनचू क मेहरारू बोलत हूँ, हमरे के यहाँ पाठ का है। अरे तो मखनचू क मेहरारू बोलत हो, बगलिया कहाँ पड़वा दिया हो, पो पो करत हउवे। का तोहार आदमी हउ? अरे पप्पा गु हो का हो? अच्छा जजमान रुकी रहा, हम निकले ही है। आवत ही, साइकिल तो बाने, पैदले आवत ही। ठीक, ठीक, रखा, आवत ही। ए माझी भैया, ए उतार लो। रुका रहा, रुका रहा, आवत हई। बहुत बढ़ि गए यार नदियवा हो माझी भाई। अरे गुरुजी, अबहीं कहाँ बढ़ी है, अबहीं तो घटी है। अबे घटी है और बढ़त है। और का, जब बढ़े। अरे भाई, हमरे से सरवा नदियवा इन देखे कबहु। जना तोहरे से के एरिया में आए तो देखो ले कभी कभार। मछरी उछरी मिलत है ना? नहीं गुरुजी, इस समय मछरी ना मिलत। ना मिलत है। चला, यह जाथी मखनचू किहाँ भाई, उनकर जजमाइन उहे बुलाए हैं पूजा सुने बिदा जाने। ए गुरुजी। हाँ? चली प्रसादवा ले आए हैं। अरे जजमान, टेंशन जिन ला, कुल प्रसाद लेके आई हम ढेर के। हाँ गुरुजी। तै सटावा, नइये से नइये सटावा। जजमान, पैसा वैसा न दे, प्रसादे लियाई। ए गुरुजी। हाँ। रुका, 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 रुका। पैसवा दे दा, प्रसाद हमें न चाहिए। अरे राजू, पंडित है, हमसे पैसा लेबा पाप लागे तोहइ। आई तोहइ प्रसाद वरसाद लेके आइब न। ई कैसन पाप? हमें पैसा से पाप ना लगे गुरुजी। अरे भाई, पैसा ना, पंडिते से पैसा लेबा पाप लगे। हम आवत ही काम नहीं करा। हाँ। हमें कौनो पाप न धोगी, कुछ हमें ना धरे, हमें तू पैसा दबा, पैसा से मतलब है। दिन रात यहाँ घामे में बैठ के हम का करत ही बतावा? अरे जजमान, पैसा जिन ले, कभो पाठ उठ करावे के रहे घरा बोल दे, आज कही दे फ्रीये में चलत है। अरे बप्पा रे बप्पा, ई त हम रोज ऐसे सबके उतारत रहे और रोज सब जने का काम ऐसे बता बता चल ने, तब त हम ना घूरे के ना घाटे के। बतावा ले। आदेश, आदेश, आदेश। भौजी रे, कुल सामान रेडी है, आवा फटाक से। खोजब भतार जाके भाड़ा में, खोजब भतार जाके भाड़ा में। तू तो मऊग बाड़ो ए सैया, खड़ा ना होला जाड़ा में। तू तो मऊग बाड़ो ए सैया। चुप रहा, पंडित आ गए, नो देवो। अरे पंडित आवत ना है, पता ना अंडा ना देत है का। पंडित लगत कतौ बच गए हैं, वहाँ आवत हैं। हाँ, मतलब बच गए, छोड़ा वाला ना है। आवत। जौनपुर ओढ़नी के लिटवा। आहा। बहुत सुंदर जजमाइन भैया, आप देखे पूजा पाठ इनकर आज इकट्ठा हम एकदम पार कइ देबे। वाह जजमाइन, आवत है। अरे बाप वाह। महाराज, पा लागी। अरे जिया जागा नंदरा, भैंसा गाड़ी में बंद रहा। का महाराज, ई कौन आशीर्वाद देत है? अरे भाई, आवत आवत गांड फाट गया तो है, आशीर्वाद पड़ी है जजमान। ए, राजू के नहीं, इतना लेट कर दिया, कब से हमसे बैठा है। इतनी चपान ना, तोहार पंडित ना छुटिए, कहा थी शांति से बैठ के पूजा करा। तो जगहिया देबा तब बैठब ना भाई, चला हरिया। आवा बैठा। हो, और हरिया चला। अरे जजमाइन, और का हाल चाल बा? ठीक बा। अरे यार, ये का अब हाँ, चापे पे इतनी चपान न तो, इहो बताइ देते। हाल चाल तो यार, हाल चाल पूछे आगे पंडिताई करिया है। अरे तो रुकबा यार, तनका मतलब सासव ले देबा, उतना दूरी चापत घामे में आवत ही, गांड फाट का सांस लेबा तू, के नहीं लेबा? अरे, अच्छा ठीक है भाई, ठीक। अरे यार भाई, चुप रहबा, सामानिया निकाले देबा। अच्छा, अच्छा, चालू करा, चालू करा। ठीक है। अरे यार, हमार लड़कवा लागत है, खेलत रहा बैटवा, हमरे झोलवा में डाल दे। सॉरी, सॉरी, सॉरी यार, सॉरी यार। हाँ, हाँ, मिल गई, मिल गई। चल, चल, चालू करा मंत्र। चल। हाँ। तो ई कहा थी कि एनही दुनो जने सुनत है? हाँ, हाँ। हाँ, हाँ। सुने सब, ये नहीं सब मेन है मतलब। अच्छा, अच्छा। मतलब ये कानून छपवा का? नहीं, नहीं पढ़ा थी। सुनत जा, जैसे जैसे कही, तो ऐसे लास्ट में स्वाहा कहा क्यों खाली? मतलब तोहरे ऊपर? नहीं यार, जैसे हम बोली कि ओम मंगलम स्वाहा, तुसे कहे स्वाहा। मतलब खत्म। खत्म। स्वाहा। स्वाहा, ठीक है? हाँ, चला, चालू करा। तो पढ़ी जजमान? हाँ। पढ़ा, पढ़ा। हाथ गोड़ सरियाई ले जा। हाँ, एकदम मुड़े धरी क्या? हथवा जोड़ ले। हथवा जोड़ ले। हाँ। हाँ। ओम भूर्भुवः स्वाहा। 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 फेंकता यार, काहे लखत है? स्वाहा। ओम हमरे पड़ोसी जौन बैठा है, बहुत बड़ा कुड़ुम चोर लड़का है, स्वाहा। तू क्या कहा पंडित? अरे यार, मंतर है यार, तू काहे हमरे ऊपर मंतर? अटैक करे? मंतर है? कहा था हमरे पड़ोसी पगले जौन अब पंडित हम है, तू है यार। अरे बगले तू बैठा हो ने? मंतर हो ना? हाँ, देखा वो बता थे कितना समझदार है। चला, चला। चला। चला, चला, समझदार है ना, तनी बतावा। चला, चालू करा पंडित जी। हथवा जोड़बा यार। हाँ, हथवा जोड़ ले। चला। जजमाइन आज एक नंबर के माल लगा था, स्वाहा। अरे यार, मंतर हो यार। अरे, ई कौन मंतर है? अब हमार पोथी पत्रा कुल भयवा इहे देखावत। बता दी पंडित, अगर हमरे भौजी कुछ कहे, इतनी चपान चापम ना, खाली तोहरे भौजी के ना कहा थी भाई, हे मंतरिया लिखा, पढ़ के देख ले। अच्छा, ना विश्वास हो। चला, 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 हाथ जोड़ा। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्षाय नमो नमः स्वाहा। स्वाहा। ठीक बा ना? हाँ, ठीक है। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्षाय नमः। जजमान के जजमान लइ ना पौते ठीक से स्वाहा। स्वाहा। का ना लइ पौते हैं? का हो? कहाँ का यार? ये तो मंतर है यार, मंतर यार। ए राजू, ऐसन मंतर बनते पूरा गावड़ी। अरे यार भैया, हम ना लिखे हैं यार, हमार काम हो कथा कहा, हम कथा कहा थी। अब कॉपी कलम में का लिखे, हमसे का ले देख भाई। मतलब स्वाहा। स्वाहा। हाँ, चालू करा। चलो, ठीक। जजमान के सड़ुआइनी से चक्कर चलत बाटे, स्वाहा। अरे यार, रुक जाओ, एक